देखा प्रधान, हाँ। उनका जाए के समझाए दे बढ़िया से, ना तो अगर हमारी खसके ना तो फिर जान लगे गिरू जाइए का। अरे तू जाता ओका मरता चपकाए के, जो रात हम देख ले। अरे हम जहाँ तक सोचत है कि झगड़ा हल्ला झगड़ा ना होए, प्रधान आ गाँव, तू अगर समझा देबो समझ जाए तो बात ठीक है। अरे हम तोरी होरी से बाटी ने, जाके चपकाए के ओका मारा। हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी, हाय रे गरमिया छोड़ाई देला पानी। का हो, ऐसे बैठवाई रहे? का करी? हाँ, धान वान लागे। ए, देखा तो पानी सानी गिरते ही नहीं आए, धान धान, एक गर्मी के मारा एकदम हज्जू ना, बर्दाश्त हो, पसीने पसीने होई गई, देखत हो। जराई तैयार होई गई बाटे, पानी वानी व्यवस्था करा, देखा ना कैसे लागे धान। पानी सानी गिरते नहीं आए, लाइटू ना आई आवत सही ढंग से, कौन खेती करी गया, हमें लगा तब कुछ चीज में धान सान ना लागे। रतिया में थामा था लाइटिया, रतिया में भरा ना। रतिया में का, रतिया में ढकिया पे लाइट हाफ हो गया था। जब राती के मेहनत करबा तबे पानी मिले, ना दिन उनको पानी मिले ना। मुँह पहाड़ फोड़ दे, कौन ओर से पानी जान निकल गया है, मेरे बानर बानर हम परेशान हो गया भाई। अरे तो जब लखत देखत रहबा तब मुसहर फूट जाए। कितना मुँह से बाटन, यार मुँह से डाले, हमारा मुँह से डाले, पानी जाता है, उसे कौन ओर से निकल गई, तो रात में हमरा चबाई ले कहूँ। चला राती के मेहनत कई भर जाए, मुसहर फुसहर फूटे तो कब बांध जाए। हमारे पास ना है, मुसहर ना पानी पियाओ। तो मनई कइल ना चार ठे। चार मनई का रतिया में कितना लेते हैं, कितना बताओ? अरे जवन लेंगे लाख जाए। 500 रुपये लेंगे। 500 ना, 300 दिहाड़ी चलत, 500 देता। 300 तो सुनते ना, रतिया में जाता, 30 रुपये खटे के जाता। चला काहे ना दई जात। तो फटी मोटी ही नहीं, जा मनई के ले। आ तू रहा, हम दुनिया निकाल वाले कह दी। हाँ, तो चला खेतवा भराए, तब मनई यहीं लगाई, हम लगावे कहत है, रतिया के ना कहत है मनई करे। का हो झटकू, कहाँ बाटा, बाहरे निकरा? कवन चिल्लात बरे? पता न के चिल्लात, जा देखा। आवाज कौनो चीन्हे पहचाना लागत, कौन है? जा देखा, धाने के समय या केहू आई होए, बुलाओ। झटकू, बाहरवा निकला यार। का हुआ भाई? का हो, तू का चाहत है? का हम चाहते, नरिया तार आज ना तो दुनू परानी हमें धान लगावे के बा। धान लगावे के बाद ई बतावा, हमरे खेतवा के बगलिया वाला खड़ंजो तू काहे खोद दिए? अरे राजू, खोदब ना, जब हमारे पहले चला आया, बनवा दिया, ओकरे बाद बताए रख, मैं जवन आए, भैया अपन बोल लिए। हम बनवाए रहे, कोका प्रधान बनवाए रहे, हमरे दुआरे जाए के रास्ता नहीं है, तू खोद दिए खड़ंजा। खोद दिए तो कस चबुआ का, कस वजह से ना पूछ पाता, ई हरो बात है। अरे तो दिन के ना, वो रात के जाए खोदे हैं, तो चोरी चोरी खोदत हैं। कैसे तू जाना है को नहीं खोदे हैं? खेत बारी तहार सही का, जानब ना के खोदे से, अब खेत तहार आए तो का गाँव वाले आई खोदे वहीं? हम खोदे ही। हाँ, तो खोदे हा तो ओका बनवाए देना, हम प्रधान के लगे जा, जान ला। हाँ, जा, प्रधान कह रहे हैं भाई, खड़ंजो जुन कह रहे, ओकरे बाद जो है, वो तक कटे अपन बोया। अरे प्रधान खड़ंजा बनवाए हैं, तो कहन खोद ले ओका खड़ंजवा। ये राजू ट्रैक्टर के मना कह देबे, जब आए ट्रैक्टर में घुमावत है, कट गया थोड़ा बहुत। ट्रैक्टर ना, कुदारी लाए खोद के गिरा लीने अपने खेते में, ओका खड़ंजा बनवा दिए। आया तब वो बात है, कह दे, बोलते ही जिस रहा पर। अरे तो यार भैया, हम कहा, हाँ। कह दे। वैसे चबुआवे की है, तो का सोझे बताए ना, इटवा गिराए दे हैं खड़ंजो का। और का जाके देख का बा? चला मैं देख लेता ही ना, तो ऐसे सोझे बताए का झगड़ा करे आई है, चल रहा था। हाँ, तो ओका बांध दिए ना, हम प्रधान के लगे जाब। अच्छा, जा तू चुप मार के अपने घरे। हाँ, हम चला जाता है, लेकिन ओका मेड़ सुबेर तक अगर ना बना रहा है ना, तो हम प्रधान के यहाँ पहुँचे, प्रधान लिए आई का बता देते हैं। ना बनवाओ, जा, जौन उखाड़े को उखाड़ लिए, समझे? रोम रोम ना बनवाओ। ना बनवाओ। ए, प्रधान, प्रधान धमकी दे, तुम का करो प्रधान के लिए? रुका बहनी, हम जाते प्रधान के लगे। देखा, हम जाते प्रधान के, हम प्रधान का बहनी लिया के आवत है, ओकर खड़ंजा हम दिखाए के रहा। जाते हैं हम बहनी, तो ओकर से बताई दे। जा। 1 घंटा में बतावत है ये। जा, जा, जौन करे कर लिए, जा। जब होए तब भगवती गाड़ू प्रधान धमकी देत हन। जाए प्रधान के लिए कहाँ देखे का कैले हन। ए हे सुन, आते जातन प्रधान के दो चार लाठी जमका दे डगरिए में। नहीं, मारा गरिया जिन जाए दे, लेके आवे प्रधान ना, देख का कैले हन। नाही जात हन ना, कुछ दे दे तब जनी ही, ना भाई जही अपने बेइज्जती हो, कुछ पाए नहीं ना तो सही रहे। पहले डगरी में दे दे दो चार डंडा इनका। जाए दे, हल्ला झगड़ा जिन करा, जाए दे, लेके आवे प्रधान, देखा का करब। ए, सर, वान बहुत बात ना, गुस्सा लाग बेर के, काल जाए देते, तोहार बात बना, तनका मन चपका के मारी दी जाए। जाए दे, हल्ला झगड़ा जिन करा, जाए लेके आवे प्रधान के ना, देख ले प्रधान। का प्रधान देख ले, का खंडरी हमार। चला अपन काम करा, जा ले आई कागज प्रधान, देख का करत है प्रधान। खड़ंजा का खड़ंजा रंजा ना, हमका भाई, अब अपन जोता वो हमार खेत है, ओकरा आए धमकी दे, चला। चला भाई, देखा जाए। और प्रधान, जय राम। जय राम। आए कुछ गाँव देश के हालचाल देखत सुनत है कि नाहीं? कहा थे प्रधान जी फिर खड़ा होते जिताए दिए। जा यार प्रधान, हम आपन समस्या लेके आए रहे, तू यार आपन समस्या पहले अपने धई झोंके यार। अबकी देखे रहा, अबकी हमारे प्रधानी मोटो ठोका, ठीक बा? ये गाँव वाले यार प्रधान ठोक धई देता है, हमें और तू जब कहा था वो ठोका। भाई ये के गाँव वाले ठोक धई देता? तू यार जौन खड़ंजा बनवाए रहा हूँ झटकू खेते के लगे यार, वो झटकू खेते के बगले जौन खड़ंजा बनवाए रहा, हमरे दुआरे तक जात रहा ना, हाँ। ओका यार एकदम खोद दिया है खड़ंजा, भसक गा बाटे, अब गाड़ी घोड़ा ना ले जाए, ले आए एक बार। उहे त हमहू बती कहते, अबकी वाला प्रधान जितावा तब सही करवा दी फिर से। तू यार हम का बात करता है, तू किथक बात करता है? प्रधानिये जीते रहा तो भाई तू कुल कराओ। प्रधानी जीते रहा कराउबा, कोका चल के हमार देखबा। यार हम अपने झोंके यार, कौन समस्या लेके आए भैया? कब्बे से तो बतावत है, जब सुना तब ना, धाई अपने धाई झोंके, अपने धाई झोंके, हमारे को ना सुनते बताओ भैया, बताओ। जानता है प्रधान? हाँ, बताओ। तोका यार, कब से हम कहत है, जौन झटकू के खेतवा के बगली खड़ंजो हमरे दुआरा वाला जाए वाला बनवाए रहा है। हाँ। ओका यार खोद के अपने खेतवा में गिरा लीने, हमरे घरे जाए के रास्ता ही नहीं आईने। मतलब जौन झटकू के रोडवा निकाल रहे हैं, तो ओका सब आवे दीजिए। हाँ, हाँ, वही। मतलब खड़ंजा आधा गिरा लीने। ओका चल के देखा यार, ओका समझाए देता, ओका बनाई देते ना, हमरे दुआरे गाड़ी घोड़ा कैसे जाए। चलबा कि कुछ देर में आउबा? कुछ देर में आउबा भाई, हम कौनो काम करता है ना। तब हम जाई? चला भाई, आवत है। चला ठीक बा, हम चलता ही, लेकिन आ जाए, जानता हाँ, हाँ, चला आवत है। ना झगड़ा हो जाए। हाँ, चला ठीक। वो सारन खेते बारे के समस्या लेके आई है, मेहरारू हरारू समस्या नहीं लेके आई। चलिए उन्हन दोनों मिले के झटकुआ के या सतुआ के लड़ा दे और घरा उन्हन कोटोत लेबे करब हम। चलिए हम अब झटकू कोरी रहबे, फिर सतुओ कोरी रहबे। आज प्रधान आ जाए, चपवा देब इनका आज पक्का। बहुत इनका कहिए समझावत है, ना समझत है। हाँ? इतना दिन से कहत है भाई, ये खेत जिन खोदा हमार, मेड़ जिन खड़ंजा जिन खोदा। सत्तू? का प्रधान आ गया? हाँ, हाँ, आ गए। देखा यार, ये यार, देखा पूरा खोद दिया है खेत। खेत का खड़ंजा खोद दिया है। तो सरवा पूरा हमें लागत इटो उटो पूरा बेचना है का निकाल के, अरे हुआं तकले बैठवा रहे पूरा खड़ंजा। अबे काल हम देखे तो खड़ंजा के ईंटे उखाड़ के वहीं बहावा रहा, आज ईंटे गायब बाटे, वो खड़ंजा ऐसे उखड़ा पूरा दिखा था। देखा प्रधान, हाँ। उनका जाए के समझाए दे बढ़िया से, ना तो अगर हमारी खसके ना तो फिर जान लगे गिरू जाइए का। अरे तू जाता ओका मारता चपकाए के, जौन रात हम देख ले। अरे हम जहाँ तक सोचत है झगड़ा हल्ला झगड़ा ना होए, प्रधान आ गाँव, तू अगर समझा देबो समझ जाए बात ठीक है बे। अरे हम तोरी होरी से बाटी ने जाके चपका के ओका मारा। ठीक बा, जौन कहा था वही हो जाए, लेकिन एका खड़ंजो थोड़ा बनवा दिए। अब का करी, हमार खुदे नुकसान का, जब खड़ंजा जान ला पूरे ईंटे निकाल बेच लीन बा। हाँ, तो एका बनवा दिए, ठीक बा, हम देख लेबे। तो बन जाबे करे, जाओ का साथ चपका तुम्हारा। चला ठीक बा, जौन कहा था वही हो जाए। तब चली सत्तू भाई घरे। हाँ भाई, चला। हाँ, तब चलते हैं। ये सत्तू भाई। का यार प्रधान? कुछ यार खर्चा पानी देबा? जा यार प्रधान, अभी लूटे खाए तू चालू कर दिए का? अरे यार, 1000-500 दे देना, तोरे ओरी से बाटी यार। पैसा वैसे बा ना यार प्रधान, यार समझा करा, वोट दी तो का पैसा कौड़ी कहाँ से मिले यार, काम धंधा वैसे ना चलता। चली घरे। चला और का बताए, बाद में हो जाए, पैसे रहे तो बाद में कुछ यार वार हो जाए, प्लस माइनस। सारे प्रधान आजकल सारे प्रधान लूटे चालू कर दीने हैं। आदमी तो आदमी लूटते रहे ना, प्रधान लूटे चालू कर दीने हैं, गजब गजब प्रधान है। हाँ, वही सारे कटाई मराई, हम क्या करम, तो चढ़ाई बढ़ाई दीने यही चलते ऊ ओरी चढ़ाई दिए भाई, कौन दिक्कत बटबे ही, चढ़ाई दिए।